तब के साल प्रधनवा कहत रहा, "काका बम्बा लगवाए दिहन, अब तोहरे खेते में पानी ना भरी।" बताओ, हमार पूरा धान खराब होन जात है, अब बम्बा पानी सोखता ही नहीं। मिले प्रधान, देखी कहाँ है, तब बताई इन्हें। ए खदेरू। का हो? प्रधनवा कहूँ देखे हो है? प्रधनवा के हम नाई देखे न काका। देखो सार, अगले साल बम्बा लगवाइस रहा, कहत रहा, "काका, अब तोहरे खेत में पानी ना रुकी।" हाँ, हाँ, सही कहत रहा तब। अरे प्रधान, तोहरेन घरे जात रहन। नाश्ता करे? नाश्ता करे नाई। ई बताओ भैया, भोली भाली जनता के तू चूतिया बनावत हो। तो भवा का यार? बताओ ससुरी, बम्बा पानी काहे नाई सोखत है? अरे यार, पागल हो तब का? तू कहो रहा काका बम्बा लगवा देता, तोहरे खेते पानी ना रुकी। अरे जब मेढ़िया बराबर भरा, वो खेतवा में मेढ़िया बराबर है, खेतवा में तो पनिया कहाँ जाई? तू कहो रहा काका बम्बा पानी सोख ली। अरे ई सोखता ना हुआ कि पानी सोख ली यार, समझाओ यार खदेरू। काका तू निहायत जाहिल हो यार। चूतिया हो यार, ई कहिस रहे काका ई बम्बा पानी सोख ली। एक काम करो प्रधान, ये